ए लौंडे, ए, ए। ओ, हिया, हिया, हिया पहले, हिया, हिया। कहाँ भाग के जाता है रे? बाबू, अपने घरे जाता ही हम। भैया, हमका लगता है चोर वोर है, का हो ये? नाही भैया, चोर नाही, हम बराती है भैया, बराती। बराती है? हाँ बाबू। साले जूता लेके भागा, कहता बराती है, हैं? नाही बाबू, बराती नहीं, झूठ ना बोलता ही बाबू, सही सही बताओ, नहीं 20 लाख मारत था रे भाई तोका। बाबू मारे ना, हम सही सही बतावत ही बाबू, मारे ना। हाँ, सही सही बताओ। बाबू, दरअसल हम बराती नाही, हम गए रहे बारात लइके, जौन हमरे पास एक्का बग्गी वाला काम है ना। एक्का बग्गी? हाँ, हाँ, जौन बियाह हुआ है, भैया जौन बैठा था। रथा, रथा हो, जौन दुल्हा बैठा। हाँ, जौन दुल्हा बैठा था भैया। तो? तो यही मुंशीगंज के अगवा भैया बुकिंग लेहे रहे। अच्छा। बारात गए रही। और जैसे भैया दुआरे के चार हुए जात रहा, हाँ। और दुल्हा सहवाला सबका बैठा लेहे रहे। अच्छा। मुहारे जैसे जौन बारात पहुंची, हाँ। वैसे भैया कोनो लौंडा लंठ रहे, हाँ। हमरे घोड़वा के पीछे से खोद देहे। ओकरी बाद भैया जानता हमार घोड़वा बमक गवा। हाँ। तो? कऊ जने के भैया लाते मार दिहिस, हाँ। कुछ जने के दांते काट लिहिस भैया, जानता है। और बग्घिया लेके इतना जोर भाग भैया कि दुल्हा उल्हा उल्ट पुल्ट गए। हाँ। उनका भैया लेके गए ट्रामा सेंटर, और वही लगते भैया हमका हेरे लागे और रपट लेहे भैया, मार तो नहीं खाए लेकिन भैया हम भाग रहे मस्त कौनो तरह, बहुत मरते हमका अगर पाए जाते तो। कहो, हाँ? तोहार एक्का बग्घिया का होई फिर? बाबू भाड़ म जा एक्का बग्घी, पहले आपन हम जीव बचाई कि एक्का बग्घी, अगर हमार जान बची रहे तो हम बहुत एक्का बग्घी खरीद लेबे बाबू। ए, कहाँ से बरतिया के रही रे? बरतिया ही उल्टा घर गई, बहुत हरामी बराती रहे बाबू, बहुत मारते हमका अगर पाए जाते हैं तो। कहो, हाँ? तो ई पैंटवन तो कैसे उतार ले आ तू टांगे यहाँ? बाबू, मनई तो नहीं मार पाए हमका, बराती एक्को नहीं हाथ लगाए पाए, हाँ। लेकिन हम सेवानी कहीं भाग रहे बाबू, 10-12 ठी कुकुर है, गौना कगवा रपट लेहे, हाँ। हमार ये पैंटवा पकड़ के खींचे लागे, हुका उका टूट के बाबू, सब गिर जात रहन, पैंटवा पर एक कंधवा धइल है उतार के भैया। चल, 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 भाग जल्दी यहाँ से। बहुत जल्दी भाग जा। बाबू जात ही, कोई बताया ना कि हम तो कहें सार चोर आए। भाग जा, भाग जा। इतनी रात में तू हियाँ घूमत है ये। अरे यार, हम कहें चोर आए, भाई मारे के पड़ जाते हैं।